इतना बड़ा फ्रॉड कइ गए, ओका कौनो उहइ नहीं है। अरे गरीब दुखिया है, इतना जाए। तो फालतू अब बोलू ना, गरीब दुखिया हो, समझत है कि ना? मालिक, गलती के माफ करा, हम पैसवा आपके देब। पैसवा देब्या ना, हमका पैसा अबहीं चाहिए। ससुर के नाती जमीन के नाम आज के बाद लेहा जिन हमरे सामने, बता देत। सुनत बाटे? का बा? बहुत टेंशन में रहा बाटे तू। अरे टेंशन रहबै करे। का भा, बताओ बे? अरे का भा का, पन्ना ललवा के पैसा दइ दिन रहे, साला दइ नहीं पाइस जौन आटे। हाँ, मऊ सुने ओकर कपड़ा उपड़ा निकलवाई के ओकर बहिवा द्या है। का करी और अब बतावा? अरे मान ला ना दे पाइस तो ना दे पाइस, आगे पीछे दे देत तो। अरे आगे पीछे कैसे देत हम, बतावा? पहले ही बतावा, वो ससुर थोड़ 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 लई जात लई जात, पता नहीं का कई जावत रहन सब पैसा। अंत में मांगे भेजवाए भयकरा से, तो पता लागत यह दई न पाई। आए लिया एक साथे, हम कहे एक काम कर, एक एक कपड़ा सपड़ा सब उतरवाए ले पहले। केहू के इतनी बेइज्जती ना करे के चाहिए। मतलब बेइज्जती करत ही आए, ब्याज मिलाए के 96 लाख रुपया भय रही। अरे थोड़ थोड़ दे देत, अब तो सरकारी नौकरी बा ना कि तुरंते पाए लागी तो का दे दे। अरे चाहे सरकारी हो चाहे प्राइवेट हो, तो जब ना दे हैसियत रही तो ला आदमी काहे जात भाई। मान लो ओकर जरूरत रहा, ई बिना लई गए होए। कुछ ना है, हम बताए रहे घर दुआर सब लई लेब और लई लेब, जात ही आज ओका पूरा कब्जा करे। नाही, इस तरह ना करा, घर दुआर का करबे लइके, अपने इतना खुदे बा घर दुआर पैसा कौड़ी। तू ज्यादा बोलू ना, बता देत ही, ऐसे हम बांटे लागब ना तो फिर बटाइन भरे खूब, एक दिन घर दुआरवा सब हमारो बिकाई जाए। पता है बैठी आ दुनिया भरे कर, तनिक ना हो 96 लाख रुपया। और एक बात बताई हम। का? जैसे वो पैसा ना दे पावत बा ना, हाँ। अब कमो हमसे होत ना, बहुत थक जाई थे हम। हाँ। तो ओकर नौकरी पे रख ले। के का? वही पन्नो ललवा। तो ऐसा बतावती है, ओका रख ले, बताए बैठी है, पैसा ऐसे लग गया है, ओका देखे हमसे नफरत रहत है। अरे वो तो पैसवा तो वसूल हो जाए ना, ओका दिहाड़ी ना दीन जा करे, वही से कटा जात रहे। चला देखा जाए, तब तब सोचा जाए। बस आई यहाँ जान ला, हम जाते ही ओकर पूरा जान ला, एकदम आज घर दुआर पूरा बर बर्तन सब फेंकवा दे बहे। अरे इतना बड़ा जुल्म ना करा, ठीक बा? कौन जुल्म? ससुर के नाती हमरे साथे इतना बड़ा फ्रॉड कइ गए, ओका कौनो उहइ नहीं है। अरे गरीब दुखिया है, इतना जाए। तो फालतू अब बोलू ना, गरीब दुखिया हो चाहे जो, बता देता ही। जा, हमरे तरफ से जौन मन करे तौन करा, मगर आज हम भूखी यही, हमका कुछ फल फलूद ला दे खाए बिना, ठीक बा कि नहीं? आज भूखी है? हाँ। अच्छा, नवरात्रि स्टार्ट होइ गई ना? हाँ, नवरात्रि है। चला ठीक है, मंगाए ला, केहू से का, हम ही नहीं का लावे बिना। पैसो तो तू ही देबे। पैसो काहे से, तू जनतू ना जहाँ हम रखी थे ना। अब आई भाई भौजाई के देखो तो फिर ना पूछतू, गपा के पहुँच जात मनी ऑर्डर। ना, भाई भौजाई बहुत ताना मारत है, जैसे अपने जीजा बहन के देबे ना होते। हमरे जेक जौन जमात फाट परी, आज 4-6 दिन से लौंडा के हेरत ही हम, न हियाँ पता लाग, न गाँव पता लाग, का बताई, हम अकेले खेते में परेशान होई, घास कोयर देखी, अकेले कोयर बाली साले कहाँ, हमरे कुछ ना समझ में आवता है। हमका ऐसा लागत है कि मालिक बंद कर देन घरे में, कहा ओका। कुछ तो जरूर दाल में काला लागत है। यही से कहत रहे कि बेटवा ज्यादा घूमा टहरा जिन, मुला उनके समझ में नहीं आवत। बाबू। कर लौंडे। हाँ, चौंकत आदमी। पहले बतावत है। हाँ। हम आज एक हफ्ता से, मतलब, हेरत ही, कहाँ रहा जाता है? अरे बाबू, ओका जिन पूछा, कहाँ रहे? अरे पूछत ही, बतावा सोच सोच। असल में उतना हियाँ से गए है जब ना, लिया गए ना जमींदार भैकरा। हाँ, हाँ। तो ओ दिन बमक गए रहन, मारे नोरन हमका जैसे तू मारे रहा। अच्छा, लम्बरदार का? हाँ, ओकरे बाद में कपड़ा उपड़ा निकलवा लेन। हाँ। भाग लीन, पैंट ना निकलवा पैन बस। यह देखा। ओकरे बाद हम सोचे भीख उख मांग के कौनो तरह पैसा इकट्ठा करी। अच्छा। ओकरे बाद फिर एक झी मिल गए हमका बहुत अच्छा आदमी। के मिल गया? अरे एक जने मिल गए रहन है। हाँ। सेठ। अच्छा। तो कहन चला हम अपने के यहाँ, तो उनके पास फैक्ट्री वैक्ट्री है। अच्छा। हाँ, ले आए गए, कहन एक काम कर लेबे। हाँ। उनके हाँ, ये सब काम कर ली। अच्छा काम ले, नौकरी वोकरी पाइया का? हाँ, नौकरी पाई गया। अब जुआ वो कबो न खेला, कान पकड़त ही। बेटवा एकदम ऐसे शान से जीते, हम तो सोचत रहे जैसे हमार पूरी उम्र बीत गए। अरे अब बाबू का करबे, जनते है अब। चलो ठीक थोड़ा है। गलती हो ही जात है। गलती हो ही जात तो देखा, हम आज एक हफ्ता से हम इतना परेशान है, ओका हम ही जानते ही, हमारी नात मा। बाबू हम घर लौट के ना आए ना, हम हाँ। अब वैसे मिल गए न, चला गए है। अरे तो एक आखर बेटो तोहका बताए देक चाही। हमका पहले काम है रे, अब कौन मुँह लेके आई तोरे लगे, बतावा? अरे तो मान ले जब एमू मुँह भागा भागा फिरता है, एक आखर पूछता, हमहिन कतो हेर देई, जाँच देई तोहका काम वाम। चला ठीक है बाबू। सेठ हमरे ना 10,000 देहन हफ्ता, एक हफ्ता में 10,000। एक हफ्ता में 10,000? बेटवा कौन काम है? आटे बाबू, अच्छे काम है। चला। हे भगवान, कहाँ बाटे? चला गजब, कम से कम काम तो पाएन। अब हमरो भगवान रोजी रोटी हमका लाता सुधार देइहैं। ले सेठ है, दे दे। हाँ? कितना है? 10,000 है। कह दिया बेटवा, हम अब काम करे लाग है, धीरे धीरे तोहार सब चुकाए देब, हैं? ठीक है, तो एक काम करा। हाँ। चला जाता है खेते, टहरिया तो। का बा, धान उन गोरू ना? अरे यार, परसों जान ले कि हियाँ से लेके हुआँ खेते तक, उसरहवा तक हम परेशान रहे, और तो एक कोने उसाड़ो चढ़ डाइस। चलो ठीक है, जाते बाबू, हैं? जा, भाग के जा जल्दी। इनायत को और बुलाई। हाँ, जल्दी आ तनी। ठीक है। अब जीव हमार सुभीत होइ गया, लौंडा हमार आइ गया। चला मालिक कुछ न कुछ तो ओका कमवाएन। अब जीव सुभीत है भाई। ए काका, ए! अरे लम्बरदार, नमस्ते। नमस्ते तोहार ओढ़ी बिछाई है। का बा भैया? का भा? अबे ये बताओ तो का भा, जैसे तुम्हें कुछ पता ना है ना। अरे हमारे भैया। आज घर दुआर खाली करा पे बस। अरे भैया, कौन जतन जिए खाए दे, हम आपके रुपया आधी रात पहुँचा देब, होइ जाए तो। अरे आधी रात न तिहाई रात यार, यह तू जौन आटे बाप पूत करत करत आज हमारा इतना रुपया खाई गया है। चुमारे तो खेत हमरे नाम कइ द्या आप, या तो घर दुआर खाली करा, बस हम कुछ नहीं जानते। अरे बाबू साहब, हम कहते गोड़ जोड़, हाथ जोड़त है तोहरे। अरे यार, हाथे गोड़े वाली बात ना है ना, हमरो यार बीबी बच्चा है, खर्चा खोराकी लागत है। अब 96 लाख रुपया तनिक ना हो, समझत है कि ना? मालिक, गलती के माफ करा, हम पैसा आपको देब। पैसवा देब्या ना, हमका पैसा अबहीं चाहिए। कौन कुब्बत करी भगवान। अच्छा हाँ, एक मिनट बाबू साहेब, लौंडा हमार कुछ पैसा देहे रहन तबहीं। पैसवा का होइ गया? हमका लागता गाँव को आहे, आहे, जेबिया में है। अरे, यही नाटक होत बाप पूत के ना। ले, 10,000 है, एका धइ ले और टेंशन जिन ले, आपको पैसा जान ले आधी रात पहुँच जाए, का मतलब चाहे जब होइए, आपको एक ठिन आवे ना होई। हाँ, तो एक ठिन हमका आवे के ना चाही, बताए देत ही। कहा के मतलब मालिक जानता है? का? आपके इतनी दूरी पैर खिवावे ना आवे देब हम। हाँ। हम अपने आप लेकर अड़िया पैसवा। चला ठीक है, कहो काका। हाँ भैया। ई पैसवा कहाँ से तो है बेटौना ला ला देता है, कतो फिर तो नहीं लंबा हाथ मारता है केहू के साथे? ना है लंबरदार, शायद कतो काम पाइ गया है। अच्छा, चला अच्छी बात यह काम पाइ गया है। ठीक है। एक बात यहो जान ले है। हाँ। अगर हमार रुपया दे न देहन, तो जहाँ काम करत हुइहें, काम छोड़वाए देबे का जान ले। चला ठीक है मालिक। ए, तो ससुर नाती कहन कि आवत ही धान देख के भेजबो भय, तब मारती हैं बेलवा के बियाह कइ देती हैं, न जनी कब कोर बालब हम। चला बाबू, लगावा जल्दी जल्दी खींच दी। अत्ते बेरी का करे लागे? अरे साँड़ आइ गए चार पाँच, ओका खदेरे जान तो 2 बीघा दूर। अरे हम खींच लेते, तू एक काम मचल लगावा। अब पहले हिमो सुना। हाँ। मालिक आ रहन, का कहत हन जानता है? का कहन? संधे उनका अपने बेटौनू कह जा, उ, मतलब हमार रुपये दे देइहैं। अरे तो उनका वही मुँह न मार दे तो 10,000 मारे कि नहीं? अरे तो पागल राम, 10,000 तो मारे नहीं। और यो कहे यहाँ। हाँ। जहाँ काम बूत लगाए रही हैं, एक हफ्ता बाद पैसा न दे दिहे ना, तो उनका कमो छोड़वाए देब और खेत बारी तो जाबे करे। मतलब इतनी बड़ी गुंडई दिखाओ, तो हाँ, ब्याज रुपये दे हैं तो। वैसे काम करे यार तू। अरे यार, बाबू जानता है, हाँ। ब्याज के छियाज, छियाज के छियाज जो बनाए हैं उतना, इतना में थोड़ी ली नहीं। अच्छा। और का, 15-15 परसेंट, 20-20 परसेंट ब्याज लगाए हैं। अरे हम कहते जब भी कमवा करबे तो माने ब्याज के छियाज आपस जोड़े ना। अब का करी बाबू, थोड़ा जानते हैं हर चीज आदमी का अलग नशा होत है। चला ठीक है। लड़ाई में मान ला गलती होइ गई, लेकिन हम उनसे मिलब। अमिल कौन सी चुप्पे बतलाऊ ले, बताए देते हैं हम। मिलब भाई ना, तो अपने सेठ से चलते उधार मंगवा, उनका देब मैं एक हाथ। हाँ, तो ठीक है, मतलब उनके पैसे पहुँच जाए चाहिए बस एक हफ्ता पहले पहले। हफ्ता हफ्ता हम देत रहब बाबू, 10-10 हजार हफ्ता देब तो 40,000 महीना हो। हाँ, तो हम मतलब हमरे कंठ के ना चुरे चाहिए, बता देते यहाँ पे बोल बतला लिया लम्बरदार से। हम कहत रहे बाबू। हाँ। कि तो जौन उ वाली है, हाइबो जमीनिया अपन, हाँ। ओका बेन दी जाए। ससुर के नाती। फिर उल्टा साले। अरे, बोलत जा तू। इकट्ठा दे दी, ओकरे बाद जौन थोड़ के बचे ना पैसों में, हम बढ़िया दुकान खोल के बिजनेस कर ली कोनो। आ एकवा बेटौना लौट गया, तब का कहे हमका? अरे तो अइहें तो कह दे, चला गए, और का, दूसर को लिखा ली जैसे। दूसर केउ लिखा ली? बहुत होशियार बन दिया, बिगड़ौबू हमका ओए लौंडा से। उनका हिस्सा हियाँ दे दिया ना। हाँ, तो यह करबो करब, जो तू हमका सहेजत है ना, ऐसे करब, तोहार हिस्सा सब खत्म हो जाए। तो फिर बाबू चली, उनका बता दी, लंबरदार का लिखा ले। इन साले में का भाई रे, तो का है? ये बिना हम घरे ना आवत रहे, कब दस मारा था बहुत तू। अरे जब यह करबू तो हम खाली जहाँ खड़ी आई, इहो सब सरके चला जाए साले। बाबू, ओइसे हमका तो कहीं नीक ना लगत, चला चली जाए परदेस। तो हुआँ कैसे रहबे फिर? हुआँ कमरा किराया पे ले ले होए ना। किराया पर ले लेबू। इतना धन दौलत पड़ा है, तो का जवन मार महिया पर बताई, सारे पगलाई गा का तै। अब जानता बाबू, मेहनत करके गया, 10-10 हजार रुपये चुकाए ना बाबू हम। यह एक चारा बा अपने पास। एक चारा मतलब जमीन बेचबे तू? थोड़ के बेच दी कहत रहे, इतने में का होए? ससुर के नाती जमीन के नाम आज के बाद लेहा जिन हमरे सामने, बता देत ही। मारा सारे सब ओठिन हुआँ जो ना जंगल में जुआ खेल खेल, बीड़ी शराब दारू पी पी, साले मारा सब चापर कर देहा। तोका सारे यह गुजरता है। तो का बाबू, आराम को बतावत है ना। आराम है, एक चीज हमहू सुना, अगर आज के बाद नाम लेहा जमीन के ना, तो ओका केवाड़ा में बंद कर मारब घरे में, जान ले साले। चली हम जमीन बेची तोहरी के ताई हम। तो ठीक है, जिन बेचा। हाँ, तो जैसे चार कौर हम खात ही, और चुप्पे वैसे तू खाया, आए, ओकरे बाद बस जितना कहती उतने सुन ले है ना, इतना मार मार पकड़ ना, दुरुस्त हो जाबे। हाँ, मार मार पे हमको परदेस जाए ना दे, खेती करवाओ था। परदेस जा तू, हुआँ का उचार तू, हुआँ का उचार तू? साले तो ढांचा ही ठा देखा था, खेती बाड़ी में, घरे दुआरे में। चलो ठीक है, फिर जाई लंबरदार किहाँ कि ना? हाँ, जा हुआँ खा कमा, उनके पैसा निपटावा। हम जाते हैं फिर ड्यूटी, हम लंबरदार के ना जाब, जाते हैं काम पे। कहाँ? जहाँ कमवा करी थे। हाँ, तो जा फिर हुआँ। हम कहे चली जान तो आज दुर्गा मैया देखब जान तो, पहले दिन अटत हियाँ मारे लागे पहले। और का ससुर के नाती दुर्गा मैया ऐसे ना देखबो तो, हुआँ जाबो तो पहले तोहार जुआ चले, तोहार जानी धाम। ये बिना छुट्टी लेके आ रहे, हम कहे नवरात्र में पहले दिन स्थापना का अच्छा लागे गाँव में। अच्छा लागे, साले एठी निकर, भाग हट। चला ठीक है, जाता है। साले नहीं के बहाना कहीं निकल लेबू, एमू हमू जाता है, ई करे, ऊ करे, खेलत यहाँ जुआ सारा दिन साले।